हे अम्मा, कानी काहे रहि रहि करिहइयाँ बहुत पिरात है रे यह सैतिया। अरे हमार बहिनी, अब तहार बेड़ा पार ऊपर वाले करे, अब तहार टाइम होत है बच्चा, तो करिहइयाँ पिरात है। अम्मा, लइ चल कहूँ कौनो डॉक्टर वाक्टर का देखाई दे, काहे इतना पिरात है करिहइयाँ। तो चलो बहिनी, बिहान वही चलो जिला अस्पताल में देखाई दी। ए अम्मा, अइसन कर, कौनो वैसने जगही लइ चल देखावे ना कि जहाँ तुअर ज्यादा पैसा वैसा ना लागे। का करी बच्चा, जौन लागी तौन लागी, देखा जाई। जिला अस्पताल में ज्यादा नाई लागत ना बहिनी। अब भगवान तोह सुतार एक ठो कुछ दई देता दादा, तहार मान जान रहत हो घर में। अरे अम्मा, नाई जाने, अरे हम जौने दिना बहिरिया तूरे रहनी कि भौजी ओजी का गौवा का खियाई दी, अरे इनके लोग का बोलायन, ललका भौजी का, बड़की भौजी का कि खाई लिहे। अब इतने में दखिनहा भौजी आई गई, उनके जेठानी आई गई, और सभे अम्मा जवन बोली ताना मारे लागी इकट्ठा होई करिए। काहो कहत रही बहिनी सब जनी? अरे अम्मा, अरे दखिनहा भौजी उनके जेठानी दोनों जनी कहत ही कि सुनन ह तहार देवरू आए रहे। अरे हवा हवा में गौवा में हल्ला होई गए है कि हमार देवरू आए रहे। मार दो बहिनी, कोनो बहाना, का करबू? आ चुप त सुन तो पूरा बतिया, बोले लागल बिचवा में, यह तुअर आदत अम्मा नाई नीक लागत। पहिले सुन पूरी बात, तब मारेम तो बहाना, बहाना में न मारी था तो और काव करी था? काहे बहिनी हमरे ऊपर झल्लाए लागी तू? तो का करी आखिर, ना झल्लाई तो का करी बतावी? कचाहिन तो मचा है हमार कुल वर से, नहको हमार जन्म भय रहा यह धरती पर, बिटिया टिटिया का जन्म ना लिया और चाहे जवन हुए। वही देखो हम ही मरी था अपने नसीबी का, कहूँ बिटिया होइगे तो उहो अपने नसीबी की मरी। नहीं बहिनी, कुल ना कहो दादा, सबके एक मेर हाल नाई होत बहिनी। तो सुन पूरा बतिया, बोले ना बीचों में टुपके ना तैं। तब कहे लागी भुलवाई देले बतिये तैं। हैं, का का बात भय रहा भुलाए जाब आधा। हाँ तो बहिनी, यह कहत रही कि कहीं देवरू वहाँ है तो तू मानो बहाना मारियो। यही तो बतिया भय रहा बहिनी। हाँ तो सुन, हाँ तो कहिन कि देवरू आए रहे, तो हम कहन कि वे पढ़त लिखत हवन है, कहाँ इतना टाइम है दादा आवे का, तोहरे लोग तो और भौजी लोग। अरे अम्मा नाई जाने तो कहा थी डिलीवरिया होत के होइ सकत है तहार हसबैंड आवे बहिनी। तो हम कहन ना अम्मा कि उनका ऑफिस का काम 1 मिनट का छुट्टी नाई रहत, तो के कहा थी सब है कि अरे तोहरे बूढ़ा तो आए सकत ही। हम कहन दादा हमरे लोग के उम्र नाई है घर मा कि सासू आवे पतोहे के नैहरे। अरे बहिनी, तो केहू ना केहू तो वही चाही कि तो फोन फान लगाओ बिहान अपने बूढ़ा लगे और कह दो ऐसा ऐसा बात है। अब गाँव में बहिनी कह दो सब मजा लियत है। ऐसा कहत तहार बूढ़ा पसीजबा करे तो ना हो के जाने बुढ़ऊ भेज दिए, आ नहीं के जाने भैया का भेज दिए बहिनी, आ नहीं के जाने देवरू का भेज दिए तोहरे। आ चुप रहु रे अम्मा, कौनो नाई है, उन्हन का हाल हम जानी था, हम रही था वह घर में, हम जानी था। उन्हन का टोला मोहल्ला गाँव गढ़ी नाते बाते कौनो डर नाई है, कुल बेशरम है। रही बात देवरू का, तो देवरू झांका नहीं आई है यहाँ। नहीं बहिनी, भैया से कहो, तू भैया से कहो बहिनी, भैया हो सकत है आवे। आवा नहीं, नास के नाते तो कुल काम बिगड़ा है अम्मा। वह आज सुतार होता है ना तो सास ससुर सब नियमर रहता। जब आपन मर्द नीक मिलत है तो हिम्मत नाई होत कि सास ससुर कुछ कह दिया पतोहे का। मन मा डेरई है कि अब कुछ कह दे तो लड़कवा अब बोली हम्मा। मर्द खोट है तब का? अरे हाँ बहिनी, जब अपने सिक्का खोट है। हाँ, तब वो है। वैसे तो तुअर बतिया अम्मा सही है कि फोन लगाई, एक दाई जरूर फोन लगाई, हाल चाल ले ली रहो और बताई दी कि ऐसे ऐसे बात बा, का चाहत हूँ अम्मा। रे अम्मा, नाई जनते मारे डर के हमरे बूढ़ा नाई फोन फान लगावत ही कि कहूँ ऐसा ना हो प्लान बनी जाए कि आओ लई जाओ। सोचत ही होय हो आई जाए, वहीं इनका माई दादा खर्चा कई दे, तब ये आवे खाली काम करा हमरे घरे। और जो कहूँ अम्मा बिटिया भ तब देखे तमाशा ता। नहीं बहिनी, कुल ना कहो दादा, तू हमें और ना डरवाओ, जान पराला कबो कबो कि हमार हार्ट अटैक हो जाई। तो मानिया जेकरे बिटिया होई तेकरे ना हार्ट अटैक होई तो का हमरे बूढ़ा के होई का? अरे अम्मा, ऐसे हम यह नाते यह मेर ओठंगी है ना रे कि अब जब ऐसा वो करके बैठब टियाण है कई का तो हमारे कानी काहे बहुत जोर जोर कमरिया पिराए लागला, सही नाई जात अम्मा। हे बहिनी, दिना न चाहत तो ऐसे हुआ तो अच्छा, कौनो बात नहीं, बिहान लई चलब देखाई बच्चा, डॉक्टर इहो बताई दी है कि कब तक होई हवाई। अरे वही दिना ललका भौजी और दखिनहा भौजी, उनका जेठानी, बड़की भौजी, अरे सभै कहे लागी, "अरे बहिनी, अब बताओ जल्दी खुशखबरी सुने के मिली।" अरे अम्मा, उनके लोग दिन ठेकान कुल जोड़े बैठी ही। बिहान अम्मा हम लगाई बूढ़ा लगे फोन, ना होई तो कह दे 5000 रुपया खाता में डार दियो हमरे अम्मा के, और जाई था हम डॉक्टर लगे अल्ट्रासाउंड करावे। नहीं बहिनी, कुछ नहीं रहाई दियो, नैहरे के बेइज्जती नहीं करा जात। काकर मांगे जाबू जौन हमरे आटी झूरी तहार दवाई कराई दे बच्चा, कुछ ना मांगो। अबे तेरी के कौनो तुहे मांगे खाए, हम मांगब अपना करती, काम करे करती बनी है। ये मांगे खो बहिनी तो भैया से मांग लियो, अब बूढ़ी बूढ़े से रहाई दियो बच्चा, कर कचवे हुई तोहरे घर में। बिना महतारी बाप के पूछे वैसे नाई पकड़ाई दी, बड़ा खतरनाक मरद है, उहे तो करकच करवावाला घर में अम्मा। सबके मरद हैं, दई दिया था थोर बहुत। अरे बच्चा, तो ई तो नीके बात हुआ, माई दादा से पूछ के दिया, अच्छी बात है बहिनी। अरे अम्मा, तो जो महतारी खतरनाक रहे, बाप खतरनाक रहे, न पेट भर खाना दिए, न कपड़ा, न लत्ता, न चप्पल, न चुड़िया, कुछ से मतलब नाई है हमरे बूढ़ा बुढ़ऊ का, तो मर्द का चाही नाई कि चोरी दई दिया। अरे अम्मा, हम इतनी बउरही नाई है, आज सास ससुर नीक होतई तो हम 1 रुपया ना कहित मर्दे से कि हम अपने महतारी बाप से चोरी दियो, लेकिन हम जानित है खनवा ताहत नाई उनके लोग के हमार देख के सोझात। हमार हिम्मत नाई है कि हम फूटी बतासा मुँह में डार ली वह घर मा। जब जाब यहाँ से तो वह खपरतत्ता भूजा भूज के चबवइहैं, अपना चबइहैं, हम्मा कहिहैं तुहूँ चबाओ। जान परी केतना नीक नीक चीज नाश्ता करावत ही हम्मा। तो भुजिया चाउर कहे रही लइका आव, भारे भुजइहैं, तब उज्जर भूजा खइहैं। ए अम्मा, तै कहूँ 4 बीघा खेत देखि के और एक लड़िका देखि के जो बियाह कइ दिए होते तो सुखी रहित हम। सही कहत हू बहिनी, सही कहत हू, हमसे तो गलती तो होइन गे बच्चा, तहार कुल नसीब का बात रहा, कुल तोहरे नसीबे में कुल मेर लिखा रहा तब भा बच्चा। धन देखि के तो कब्बो न बियाह करे बिटिया का ललचहन किहाँ। नहीं बहिनी, कौनो कौनो घर का मनई बड़ा दिलदार होत हैं, जैसे भगवान उनके घर में भरा पूरा राखत हैं, वैसे उनके कौनो चीज का ललचियो नहीं रहत है बहिनी। अरे जब तुहें देख देखैया होत रहा तो तोहरे बूढ़ा अम्मा एकदम लाग जैसे गऊ ही। मर्द के नाई देखे रहे, केतना सोझ लागत रहा, मुसुक्की मारे हम्मे देखि देख, हम तो जानी हम्मे बड़ा सुखी रखी हैं कुल मिला। तो का करबू बहिनी, पहिले दिने अगर केहू मिलत है तो कहूँ केहू का केहू फोर के चीखे नाई रहत है बच्चा, केहू के अंदर के बात केहू जान पावत है। कुछ नाई अम्मा, सौ के सीधी बात, बिहान फोन लगाइत बाटी, ओकरे बाद कहि दे 5000 रुपया दे दो, खतम, जाइत है अल्ट्रासाउंड कराओ, देख होई दीहैं, देख होई ना दीहैं, लेकिन कम से कम एतना तो दलहबै करब कि ताना मारत है गाँव भर। बिहान हम लगाई फोन। ए अम्मा, इहे डेरा लागत है रे कि कहूँ डॉक्टर साहब बताई दीहैं कि ऑपरेशन से होई त बड़ी नरक होई जाई अम्मा तुअर। अरे बहिनी, तू डराव ना, तोहरे मामा लगे फोन कइ दिहे हई और 40,000 रुपया मांग लिहे बाटी बहिनी, दीहैं। कहे ना कि ऐसे ऐसे बात है, जुगुर छल्ला बहिनी आही और ऐसे ऐसे घरा वाले करिन है, तो तोहरे मामा बहिनी कहिन है हम दियब, निश्चिंत रहो। मांग लिहे बाटी बच्चा, उधार बाढ़ी बाद में दइ देब अपने भाई का। अरे अम्मा, ये जो मामा ना मदद करते तब का होत रिये? अच्छा अम्मा, हम तो यह कही थे कि हमार बुढ़िया ई ऊ नाई केहू को बिटिया रही, काहे ना उनके अंदर में दया माया है रे अम्मा, काहे नहीं दया करती केहू के ऊपर? अरे बच्चा, धना है मुजक कहीं, अब वनहु केहू के सहारे होती तो नेवर रहती, अब अपने हाथन तड़ी तापड़ी है तो कैसे नेवर रहे? सर्वे सर्वा मलकिन आई। नाई समझी था अम्मा कि अब्बा हमरे एक ठो भाई है बम्बई कमात बाय, और जहिया ओकर बियाह भयो तै पतुआ लाए, तहिया तो तै तो नाई मेर नरक करबे जैसे वह करत ही हमार। अरे हमार बच्चा, तो सबका स्वभाव एक्के मेर नाई ना होत, उहे तो कही था कि पाँचों अंगुरिया बराबर नाई होत बहिनी। हम दादा नाई केहू के बिटिया केतना सतावत आए पाई बहिनी, हम तो सौ का सीधी बात यह जानी था कि जैसे हमार बिटिया गई वैसे केहू के बिटिया हमरे घर आई। और इहो कुल छोड़ो बहिनी, ई सोचो कि हमहू तो आखिर मेहरारू एक जन्म पा हई, का करे केहू के बिटिया सताई। अरे अम्मा, जे सोने गौरी पूजत होई ते तोका सासु पाई। तोरे यस अगर स्वभाव सबके महतारी क होइ जाए तब तो ई दुनियावा सुधरी जाए। अरे बच्चा, जेकरे अगवा बिटियवे रहत ही ना, ते एक दाई अपने बिटियन के मूड़ा धई के सोचत है कि ऐसा हमरो कहूँ गई ही। इहो बतिया सही है रे अम्मा। अरे का हो जुगुर छल्ला बहिनी, अरे खूब बढ़िया सिल्क का साड़ी पहिने ही आज। यह देख, देखे अम्मा, आवत ही टिभोली मारत दखिनहा भौजी, इनके लोग हरदम सड़िए वड़िए निहारे ली, यही मारा, यही मारा हम पहिनी था नवा नवा। अब कवन मेर गति करत ही बूढ़ा हमार, जब साड़ी कपड़ा मांगे लागी था उनसे कि हम ही जानी था। अरे हमार बहिनी, हमार तो और मुड़वा पिराए लागत है जो हमरे बगले गाँव गढ़ी मेहरारू खड़ी होइ जाती। यह साइत तो हम यह सोची थे कि कहूँ आपन दुख लइके परी रही, आपन पित को अब सोची, केउ लगे ना खड़ा हुआ हमरे। आ चली हो जुगुर छल्ला बहिनी खेते। यह देखो, चली आवत ही लपकली, चली खेते। आओ भौजी, आओ। हाँ, चली तनिका खेते चलो, सुहताए आवा जाए। आओ बैठो हो, दखिनहा आओ। ई केसा से दिक्क लागत ही हो चाची? अरे वह धकपरिया नाहीं हमसा है। अरे ठीक नाहीं होत, चाहे जितना दर दवाई कराए डारो। धकपारी जेकरे हुमस या तेकर नाई ठीक होत। धकपारियो पारी कौनो दवाई नाई है। बाबू बहिनी, जाओ टहरी आओ खेतवा, तनिक जीवान होइ जाई। आ चली बहिनी। आ नाही भौजी, ना लई जा, तनिको मना नाई कहत है। हम कानी कहे इहे मेर जब ओठंगी थई, इहे मेर ओठंगी जाबे, वल्ली जाबे, तब जाए के हम्मे आराम रही, नाई तो हमार कहिया पिराल करत है। अरे हे चाची, अब दिना नकचान है। हाँ, ये आते कमरिया उमरिया पिरात है, अने नाई पावत ही। या बहिनी जुगुर छल्ला, अरे वही पोखरवा पर जवन बढ़िया बढ़िया मुलवनी साग है, खाए का मना हो तो कहो, खोट के लाके सझवा के दई जाब। अच्छा, वही कुल के मारे जात हू का भौजी खेते कर पोखरा लगे? हाँ, कहन तनिक साथा रहत तो और ठीक आत। तो लई लिए होतिउ भौजी वन्हा, ललका भौजी ओजी का। ये उनके लोग आज बड़े कामे है, घर वर लीपत ही, माटी काढ़े गए रही, लाही चिकनी माटी, अब आज घर लीपत ही। भौजी हमें ना लई जा, हमार भौजी तनिको हिम्मत नाई है। नहीं बहिनी, तू ना जाओ दादा, आराम करो, तहार हालत अब एकदम नजदीक मा है। अरे हम ये हमारा कहे रहन चलिए बोल हो तो चलो, लेकिन बहिनी नाई कहब। जाओ भौजी, सगवा दई जायो अम्मो का, हमरे संझक बनाई दिहे थोरे खाई लेब। वहाँ साग वाग यह कुल के नाई आवत, वहाँ पालक पनीर वनीर बनाला, हरदम पालक वालक आवा करत है। अच्छा बच्ची, अच्छा। ए चाची, कहूँ ढकिया उकिया धरे हो तो दियो। घर से चलेन तो भुलाई गयन लौही का दादा। बहिनी, ढकिया मौनी तो नाई है। हवा जाओ वही वरिया पल्लवा के लगा, ऐसे सीधे रस्तों जाबू ना, तो वही कोनो ठू झोरा धरे है, वो झोरवा लई लिहो। तोहरे रही में कोनो वही पल्लवा के परी। हे हाँ, उहे झोरवा देखान, उहे लई ली। हाँ, हाँ, उहे लई लो, उहे लई लो। देखे अम्मा, अरे इनके लोग ढुकुई लागली, कानी कहाँ से फाटी परैली।